एक्चुअली आज सवेरे बोहनी नाहीं भय, कोनो बकरा नाहीं फंसा, कोनो सारे अउतो नाहीं है। लूट पाट करी बकचोदी के। देखात नाहीं है सारे कौनो। ये मिला आवत है कौनो, कवन हुए यार? कौनो अंजब्बी लागत है। ए भैया, ए। का दोस्त, का हाल है? हाल ठीक है, लेकिन ये बताओ। अरे हथवा मिला लियो। हथवा रुक जाओ, पहले चीन्ह परिचय हो जाए दो भैया। कहाँ रहत है दोस्त? हम रही थे पाँचों ढेवा, लेकिन ये बताओ कि तोहरे गउँवा में है कि ठीक ठाक के टिकट उकट काटत है? टिकट उकट काटत है? टिकट उकट? हाँ। मने ठीक ठाक टिकट, मने गाँव भर जर गए तो कहते लत्ता गंदा था, हम ही काटी थे। समझे ना भैया, ये का कहा जात हो आप? हम ही काटी थे। तू ही काटत हो? ऊपर के काटे के नीचे का? का हो क्यों भैया, जिंदगी खत्म करबे होगा? अरे एरोप्लेन के काटे के, ट्रेन के काटे के। बताओ तो, ये बताओ कि सकले तो लागत ना है कि टिकट काटत हो यार। अरे सकलिए लागे के चाही, वहाँ धान के यहाँ खेते माहन बैठौरी बैठावे, तो हाँ तुम्हें सकलिए लागे के चाही कि अकलिए से लागे के चाही? ठीक है, तो बतिया तार सही है, लेकिन भाव ताव कितना गाँव लेबो? भाव ताव? हे बैठ जा, हमार गोड़ा पिरात है यार। बैठ जाई? हाँ। अरे खड़ा रहो यार। अरे जानते हो कि मेरे गोड़ा में फालिश मारे था, अब पिरात है गोड़वा, बहुत बुरा ही था। अच्छा तो रुपया रुपया लाए हो दोस्त? रुपया तो अपने पास बहुत रुपया है यार। रुपया कै ना करो। कै रुपया लाए हो? बैठो सही से। हम खाली जानते हो कि 80 लाख के खाली मोबाइल चलाई थे। 80 लाख के? तब और का। जाने ना है? अंबानी फैक्ट्री में काम करते हैं हम। जाने हो? अंबानी फैक्ट्री में? हाँ। तब वह काव काव मिलत रहा? इसे वो मिलत रहा दूध, दही, क्या छगड़ी के दूध, रसियन भैंस के दूध, और भेड़ी के दूध, और गाय के दूध। तब तो मोबाइलियो महंगा चलावत होबो। बहुत बुरा पियत हैं, देखा तो बॉडी वॉडी बना है। मोबाइल हम अल्ट्रा चलाई थे, अल्ट्रा। बॉडिया वॉडिया तो बना है यार। ऐसे ना 2.5 इंच के बॉडी बनाए देखे तगड़ा। तो मोबाइल वोबाइल लाए हो, जैसे कि वो फोन भुला उला जा तो फोन उन करेगा, गृहस्थ अस्ता। कई चक्कर तुम्हें बताई कि 80 लाख के मोबाइल रखे हैं जब हम यहाँ हम। अच्छा। तब और का। कितने में कटबो टिकटवा? यार टिकटवा तो महंगा पड़ जाई यार, 2000 के पड़ी। तो तहार सस्ते में काट दिए बे। सुनो, ई सब हमें लल्लू पंजू टिकट नाहीं चाही बस कस का अब। अब हमें चाही तो चाही, हमें फ्लाइट की टिकट चाही सीधे कि हमें अंबानी के यहाँ जाए के है। जाने हो, काहे कि शायद बहुत जाम लगा था अंबानी के यहाँ। पहले कब आवत रहन? अंबानी यहाँ रहा है? हाँ, तो रहत रहन पहले भैया, फिर से जाए के हमें अब। तो सही से बोलो यार, तब की छुट्टियां मार के तब की चला आए रहन जबरदस्ती। शादी रहा लड़कवा के। तो अब की हम आए नहीं फिर से। जानो ना आए है। हाँ, तो भैया टिकटवा फ्लाइट के लियो, चाहे 5000 रुपया ले लियो फ्लाइट वाला। खजुआत है यार। और तब कै रुपया लेबो, कै रुपया देबो? सारे नहीं क्या हम कै रुपया लेबो? अरे कै रुपया देबो, बताओ, हाँ, ये का हो? कै रुपया देबो? रुपया ले लो, हम बताएं 5000 रुपया ले लो यार। 5000? हाँ। 5000 में कहाँ काम चली यार? तो भैया पैसा कौड़ी तो हम लाइन ना है, कितना मतलब तू उ करबो? कम से कम 10,000 लागी, अंबानी के घरे काम करत अब भैया, 10,000 तो रखे तो ना, तो कहा तो मोबाइल दे दे, कहो। कहा तो मोबाइल दे दे, अपन भैया गिरो रख दे। नहीं, मोबाइलिया ना दियो यार। अरे दे दे भैया। अरे मोबाइलिया ना दियो, मोबाइल यहाँ ना निकालो, यहाँ बहुत चोर रहत है। वो तो रहते हैं भैया, चलो ठीक है। मोबाइल ना निकालो जेबी में से। हाँ। यार, अब फोन लगा लड़का का यार। फोन हम लगाए दी थे यार। आय? महंगा मोबाइल से का फोन करबो? अरे तुम दिखाई दे पावर आपन तनी भर हम। हाँ? पावर दिखाई दिया अपन। फोन लगा के। ना, रहा दियो यार, हम देखे हैं यार, अरे तो कहा कि फेंकत है, लंबी लंबी हाकत है। और अंबानी से वीडियो कॉल का बात कराई दी, लगाई के। रहा दियो यार, हम जानी था यार, तुम्हें जानी ना अच्छी तरीका से। बहुत जनते ना, बहुत बड़वार दबदबा चलत है, दबदबा हमार। मोबाइल वोबाइल निकलबो तो हम जाने थे, डराई जाबे यार, अब। तब और का जनते देखे ना है। देखे ना होगा यार, मोबाइल ना देखे होगा। महंगा मोबाइल ना देखे यार। बताओ तो जोन में। चलो हटाओ, रहा दियो यार, मोबाइल वोबाइल लेना तो कितने में तय करबो बताओ हम? कितने में तय करबो? 5000 तो हम कहना कि ले लियो, कितने में तू मनबो? चलो 5000 दे दियो तू। चलो ठीक है। तो और कुछ मतलब लेके चलत हो सथवा? सथवा तो हम बहुत कुछ लेके चलत है। जानो कि मेरे का 6 करोड़ का मेरे पास हमेशा सामान ना आते तो। 6 करोड़ के। जानो? दो ठो किडनी होइ गए, एक ठो कट्टा हमारे पास रहता है हमेशा। कट्टा? तब और का? रुको तो यार, आई थन पेशाब कइके। यार रुको यार। ए, आई थन यार। रुकबो भैया। आई थन यार। रुको यार। ए, आई थन भैया। रुकबो कहीं रे, कहाँ जात हो भैया? रुकबो यार। अरे, आई थन यार। रुक जा भैया। आई थन भैया, का? जाओ, अच्छा, जाओ भैया। आई थन, आई थन। जाओ, जाओ, तब काल मिले वहाँ? हाँ, ठीक, ठीक। सारे कट्टा रखे। सार कितना बड़ा सार, हरामी सार के कम नहीं कहीं दमवा यार। हरामी सार, भोसड़ी वाला कुकरा सार, हरमेवा। ये सारे मुँह में बहुत मार सारे के। खोपड़ी खसकाई दी। गरियावत काहे? ना, हे रे बाप रे बाप। 2 मिनट होइ गए सार, अभी आवा ना है। कहाँ गवा है सार? लाओ सब लड़कन का कभी फोन लगा के बतवाबे करी। लाओ देखी तो। हैं? हैं? मोबाइलिया का भयो? अरे सारे रे बाप रे बाप। अरे सार चोर तो नाहीं रहा रे दादा। लइके लागत है मोबाइल लूट लइके का रे बाप रे बाप। हाय रे ददई। अब कैसे हम घरा जाब रे बाप रे बाप। लइ गए दादा चोरवा ठगावा लिहे गवा रे दादा। कैसे घरा जाब रे बपई रे दादा। सुबेरे सुबेरे साला केकर मुँह देख के उठ गए रे दादा ई। पूरा दिन खराब हो गया, ना टिकट कटा, मोबाइल लेके चला गया 80 लाख के मोबाइल। देखो अब का बताई। अरे दादा ई, कैसे हालतिया गुजरी रे दादा ई रे। देखो सारे के यहाँ कट्टा लेके आए थे, दाग दे उसे उड़ाई धड़ाक से। खोपड़ी ज्यादा खसका तो देख लो।